हो जगपता बहिनी। अरे अउतिउ नाहीं हो, तिनची बैठा जाए, साथे बोला बतियावा जाए। हाँ, मारी ऐंठत चली जाती है। अरे बहिनी, ऐंठत नाहीं जाती है। अब जब गोड़वा हथवा नाहीं काम करत बहिनी, तब ऐसे चलिए होइ जात है। आवा बैठा, बैठा खटियावा पे। और बतावा बूढ़ा, जियरा का हाल चाल, बड़ा दिन बाद देखाई परिउ। अरे बूढ़ा, कहिया कहिया चली आवा करा, हमरे सबका दर्शन दइ दिया करा। हाँ, मारी वही घरहिन मवलियान रहा थिउ। अरे बहिनी, अब जनबइ करा थिउ, हाथ गोड़ काम नाई करत से अभी तो से कहाँ टहरा जाए, वही घरहिन मनावलियान रही तो कहाँ टहरी बहिनी। अब कहूँ गिर उरी परी, अब तो देखत यहाँ चारी वार चहटा पानी बूंदा बांदी, कहूँ गिरी परी, एकाठ हाथ गोड़ टूटी जाए, तो उहो चली भोगी खटिया परी के। बहिनी, जब चले लायक रहे, हाथ गोड़ आपन सही सलामत रहा, तो बराबर आवा जा करती रहे। हाँ बूढ़ा, उ तो बतिया हइये बाय। हाँ बहिनी, बुढ़ापा सबका गाढ़ बाय, सबका। बहिनी, बुढ़ाई ना, बुढ़ाई से पहिले मरी जाए, जान लिया भले बाय। आ कैसे ई बूढ़ा तू जुल्फी उल्फी मार कटाई ले है यहाँ? अब ब्यूटी पार्लर चली गई रही का? अरे बहिनी, तू बड़ा मजाक करा थू। हम कहाँ जाब ब्यूटी पार्लर? अबले नाई गए तो अब यही बुढ़ापा में जाब ब्यूटी पार्लर? अरे बूढ़ा, ब्यूटी पार्लर ना, ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर। हम ही कहाँ जाई थी? वही हमरे जौन पतई है यहाँ, मोटकी ललकी दखिनाही, वाला नहीं हर महीना जात ही ब्यूटी पार्लर, का जानी का करवावे। हम जानी तू वहीं चली गई रही, मारे जुल्फी उल्फी कटाई ले यहाँ। हे बूढ़ा, जुल्फी कटाइला, फिर न अइहै बुढ़ापा। हे बूढ़ा, जुल्फी कटाइला, फिर न अइहै बुढ़ापा। जाती है हम तोहरे घरे से, हाँ? हमार मजा लिए के बलाई हो, हमार मजा लिए के ताई। अरे नाही बूढ़ा नाही, तू तो सीरियस होइ गई। अरे हम तो बस वैसे मजाक करती रहे हैं बूढ़ा, गुस्सा ना। अच्छा गुस्सा ना, बैठा बैठा। अबे तोरी ताई गरमाई गरम पकौड़ी और चाय छनवा के लेके आई थी दखिनाही से। अरे दुलार मता बहिनी, हम गुस्सा नाई रहे। अरे बूढ़ा, तू ये सब यार बोलियो, राम दे हम एकदम डराए गए, हम जानी गुस्साई गई तू बड़ा जुआर। अरे गुस्सा गुस्सा ना है। अच्छा हाली से मंगावा चाहिए पकौड़िया, अम्बे नहीं तो हमें घर हो जाए, बे हमार पतैया हमका हेरे गोहराए। दखिनाही, ए दखिनाही, अच्छा यह गरमाए के लाया, चाहिए पकौड़िया, राम लुटावन के माई आई हई, लेके आओ हाली गरमाए के चाहिए। अब्बे लावती बाई दखिनाही। जाने बूढ़ा कलिया गए रहे तलवा के वहीं बकरी चरावे, त देखे बहुत बढ़िया केरमुआ हरियर हरियर एकदम गछान रहा, त उहे खोटे दुई गड्डी हरियर हरियर केरमुआ। अब वही के पकौड़ी छनवाए है, बहुत मस्त तगड़ पकौड़ी बनी बाटे, खाए लियो तो जायो बूढ़ा। अरे दुलार मता का बताई बहिनी, बहुत दिन होइगा, बड़ा रोज होइगा केरमुआ के पकौड़ी खाए के नाई मिली। केरमुआ के पकौड़ी त हमार फेवरेट हुए, फेवरेट। हाँ, जब हमरे सब पहिले चला जात रहे, ताले मा से खोटि लावा जात रहा केरमुआ सेरमुआ। अब बुढ़ाइ गए, हाथ गोड़ कामे नाई करत, घरे मा से निकरी नाई चल पाइत से अबित से, त का केरमुआ अरमुआ खोटे जाबे। जवन पतोहिए हई, वनके सब त फैशनवे मेकअपवे से नाई छुट्टी पौती, का जइहे केरमुआ फेरमुआ खोटे। अरे बूढ़ा, का केरमुआ खोटे जइहे यही सब, इनके सबका उ सब भौबे नाई करत, इनका सबका तो पास्ता चाही, मैक्रोनी चाही, चाउमीन चाही, इनके सबका ई सब कुल नीक लागत है खाई में। का जइहे त फिर ताले महले के पानी मुँह केरमुआ खोटे। अरे हाँ हो बहिनी, का जानी काव काव कुली खात है हमरे नतिया भाई। अरे काव खात है, मैगी, मैगी खात ही का जानी का, वका कुली खात ही न। हमें तो नीक नहीं लागत उ सब। पलाटी के रहत है रबड़े से, जैसे लागत एकदम चुरई ना आई ना। अरे बूढ़ा, मैगी ना, मैगी कहत है, मैगी। हमहू के नाई नीक लागत, केंचुआ जैसे देखे में घिना लागत है। हमें एकदम नाई करात उ कुली, हम तो खाबे नाई करी तो का सब। हमहू नाई खाइत। ई काव करे लागे दखिनाही भतार काटी। अबहीं पकौड़िया लइके ना आई, चाहिए पकौड़िया। दखिनाही, ए दखिनाही। अरे अबहीं छानत हुए के जान। अरे तब केतना टेम लागत है पकौड़ी चार ठो छानई में। बैठी भैया मोबाइल लइके चुनक लगे वही। तू का देखी तब इनके हम भदरा उताली भदरा। जवन 12 घंटा लगाई है चार ठो पकौड़ी छानई में। बहिनी भले रहत है, गाँव भरे में रोजे एक चक्कर मारी लिए, कहूँ न कहूँ केहू किहाँ त ठिकाई जात है, चाय पकौड़ी नाश्ता मिली जात है। हाँ बहिनी, आखिर घरे में रोजे उहे दाल भात रोटी मिलत है, मजा ना आवत। आ ये सब आए त कौनो न कौनो घरे बढ़िया मिली जात है खाए का, मजा आई जात है। अच्छा त ए दखिनाही, खाना त कुल बनिन का बाटे, बस ये रोटिया पोए के बा, रोटिया त पोए ले, आ जाई हम जाई, तौली के चरिया काटी लाई खेतवा से। हाँ, मौसम बिगड़त बा, का जानी कब पानी धानी बरसई लागे। आ कहूँ बरसी जाए तो फिर एकदम मेड़ा चाहटा चाहटा हो जाए, खेतवा न जाए मिले। जीजी, जा काटि लावा, पोय लेब रोटिया, पोय लेब, जा काटि लावा, जा। कैसे काटई जइबू हो, कैसे काटई जइबू खेतवा में चरियवा, बादरिया घेरे आई जीजी, ओ बादरिया घेरे आई जीजी। दखिनाही, घुघुटाहा नहीं के, तोहका एक दाईं कहे सुनाई नाहीं परत है? का बा चिल्लाती हा बूढ़ा? जब सुनबे नाहीं करे तो का बोली? का जाने कब गोहरावत रही तू हमका? घुघुटाहा नहीं के, बहुत टिपिर टिपिर बोलत हिउ। आ कहे राम लुटावन के माई आई हैं, जल्दी से चाय पकौड़ी छानी के लावा। आ कम से कम 10-15 मिनट होइगा, अबहीं ले तू निकरी नाहीं घरे मा से। हे लखा बूढ़ा, अबहीं हम बनावत है रोटी, आ तोहरे आर्डर दिए से हम तुरंते चाय आ पकौड़ी ना छानी पाउब। हाँ, रोटी बाद में बनायु, पहिले जवन जरूरी बा तवन करा। बलाई के उनका बैठाए है, बहरे खटिया बैठी है राम लुटावन के माई, हाली से चाय पकौड़ी छानी के लेके आवा। आ चाय बढ़िया के बनाई लिहु, दूध अदरक इलायची डारी के, हाँ। बूढ़ा नहीं के, बलाए लइहे चार जनी का, आ बैठाए लइहे खटिया पे, खटत चला गए। हम जैसे वही नौकरानी है ना, कहीं लाई लाई छानी छानी दी पकौड़ी खाए ही। जैसे जानी पड़ता बा हमें और कोनो टहले बूती नहीं करे बा, बस इनके सबका ये बनावे खावे एक बार दिन भरे बस। ज्यादा भुनुन भुनुन ना करा, आ जवन कहन तवन करा। हाली लेके आवा, वही बैठी ना रही हमें तोहरे चाय पकौड़ी की ताई 1 घंटा ले। तो चली ना आई जाती, का हुआ हम कहती है उनका बैठी रहे यही। फट दे लेके आवा चाय पकौड़ी। चाय पकौड़ी ना, तब निपोरा पकौड़ी ले आउब, हाँ। बैठी रहा बूढ़ा वहीं बटोर के लेके सब जनी का। हाँ, नहीं के यही दिन भर इनके सबका हम बनावा खवावा करी। अपना तो सब जने दिन भर खाबे करी है, और तौने पे चार जनी का और बलाए लई है, उनकी ताई चला बनावा। पकौड़ी ना, अबे हम पकौड़ा बनाउब, पकौड़ा। हमहू चलत हई, अबे इहे रोटी वोटी बनाई के धई के चलत हई वाला रब। हमारा मूड पिरात बाटे, हाँ। सास बड़ी जुलमी, हाय दैया दैया, सास बड़ी जुलमी, हाय दैया दैया। कहा बहिनी, तोहरे पकौड़ी छनती बाय कि बीरबल के खिचड़ी? अबहीं ले ना आई पकौड़िया। अरे बूढ़ा, छनती बाय पकौड़िया, छनती बाय। अब हेलुआ थोड़ा हुए कि तुरंते बनी जाए। तनी सबर करा, अब्बे मिले गरमाई गरम पकौड़ी। मस्त। चला, कहनो बाती नाई, न थोड़े के दिया रहो कि जात है। मुला हमार पतोहिया जवनी बाय, अब्बे हमें लखती हुए कहे का जानी कहाँ चली गई हमारी बूढ़ा आज। अरे आ तुहू का जानी का बूढ़ा, आज एकदम पतोहिया पतोहिया लगाए हैं। इतना नाई मोहावा जात है पतोहिया का। और बतावा बहिनी, कहाँ है टुनटुन के बाबू? नाई देखाता है। अरे बूढ़ा, अबहीं में जलंधर मा है, जलंधर मा। अबहीं जब उहे बिटिया के बियाहवा रहा तब आए रहे हैं, अन बियाहवा हुआ निपटाई के गए जलंधर, 2-4 महीना हुआ बाटे। अब यही दुर्गा पूजा मा अवइया है, देखा, ठिकाए तब अइहैं, नहीं तो अब देखा कहिया आवत है। अरे बहिनी, अब कहि दिया टुनटुन के बाबू से कि अब जलंधर फलंधर ना जमाए, हाँ, का करिहैं खइया रुपया कमाई के। अतरा दिन से जलंधर जात है, रुपया मारी कमात है, अब बुढ़ाई गा है, अब कह दिया घरे रहैं, आराम करैं, कमइहैं बेटौनई। अरे बूढ़ा, अब पैसा के कौनो नाई ना, जतने कमाई लिया, पैसा केहू काटत नाई। अब कमा रही है तो फिर कामे दे आपन नाती पोता का, नाही तो मनहिन का। हाँ, उ तो हइये बाय बहिनी, पैसा कौड़ी की ताई तो सब मनई जवन नाई कि तवन कई डारत बाटे। और बताओ बूढ़ा, तोहार छोटकनी पतोहिया आवत है कि नाई बहिनी? अरे बहिनी, उ तो जब बियाहवा भवा वही के 2-4 महीना बाद से आवे जाए लागी। आ घर ही बाई तो कहियो अउबे नाई करते तो का देखा। चला ठीक है, तो बिहान आउ बिहान। चाहे बहिनी, पकौड़िया मंगाई देती, हम खाई ली तो जाई, तब नाई तो हमार पतोहिया हमका गुस्साए, कहे का जानी कहाँ बूढ़ा चली गई रवल मारे। अच्छा रुका, गोहराई दखिनाही का, अबहीं आई नाई, का जानी का करती बा घरहिन में घुसर के। दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही, ए दखिनाही। का बाय बूढ़ा, मारे के लगे अलार्म लगाए यहाँ। का रे घुघुटाही, तही का कहन चाय पकौड़ी लेके आओ, ते का करत है अबहीं ले लाए नाई? चाय पकौड़ी हम बनाए नाई है तो कहाँ से लेके आई बूढ़ा? का रे घुघुटाही, त अबहीं पकौड़िया नाई छाने, कब न कहि के आए हो तही का? हम पकौड़ी उकौड़ी नाई छाने है जाने बूढ़ा कि नाई, आ जेकरे पकौड़ी खवासी लाग हुए जाए के छान लिए, हमें मौका नाई ना पकौड़ी छकौड़ी छाने का। अरे या मोरी माई, ई का होत बाय हो बहिनी? दखिनाहा नहीं के, तू अपने मन के होई गई, अपने मन के। लिया तू काम हनिन दी थी। लिए घुघुटा। और जबान लड़ा हुआ, और लड़ा हुआ, और लड़ा हुआ जबान। लिए घुघुटा। बहुत बढ़िया। है बोले में तू, लिया। मारा ना, मारा ना, बस करा, छोड़ा, छोड़ा। जनतिउ ना राम लुटावन के माई, ये घुघुटाहा जवन यहाँ, ये बहुत बढ़ि गई है जबान लड़ावई में। लड़ा थी टपा टप, और टहल करे के ना कहा, इनका ऐसे चाही, तभे तो रहत होइहैं। अरे मोरी मैया, इतना मारे यहाँ बूढ़ा, जितना तू हमका मारे यहाँ, अब्बा हम कुल तहार निकाल लेब। रुका बूढ़ा रुका, अब्बा पुलिस बुलाई थी, अब्बा 100 नंबर पर फोन कई के, हमका बहुत मारे यहाँ बूढ़ा। यही के ताई कहत रहे, यही के ताई कहत रहे कि मारा ना दुलहिनिया का, मारा ना पतोहिया का, मानिउ ना, अब फंसबू तू ही, हम तो जात ही निकल लिया भाई। हाँ बहिनी, नहीं तबे हमहू फंसबे ही चक्कर में। हाँ बहिनी, मामला गड़बड़ होइ गया बा। अब चलत ही हम निकल लिए हियाँ से, 9 2 11 होइ जाब। अब आउब आने दिन कहिया पकौड़ी खाए। बूढ़ा नहीं के, तू बहुत बढ़ि गया है मारई मा। मार तो बस हम ज्यादा नाई खाए है, चोट तो नाई लागबे, लेकिन बूढ़ा हम तुहका फंसाउब यस मियल ना कि जस तू जनतिउ ना। रुका, अब फोन मिलाई तब बताई तो बूढ़ा, तू बहुत ज्यादा अपन दादागिरी देखावे लागी ना, तहार दादागिरी हम निकलवाए ली थी। रुका बूढ़ा, रुका। हेलो, हेलो, हेलो दरोगा साहब, हेलो। हाँ दरोगा साहब, हाँ। हेलो, हाँ, कौन बोल रही हो? हेलो, हाँ, हम दखिनाहा बोलत हई, दखिनाहा। फोनवा ई दरोगा साहब के लगे लाग बा, दरोगा साहब के लगे। हाँ, हाँ, बोलो, मैं दरोगा बोल रहा हूँ, बोलो, क्या समस्या है? दरोगा साहब, हमार बूढ़ा हमका बहुतई मारे है दरोगा साहब। हमार मुड़वा उड़वा फोड़ डराए है। दरोगा साहब, हाली आवा, आवा हाली दरोगा साहब, नहीं तो हमका मारी डराए हमार बुढ़िया। अरे, आप परेशान मत होइए, हम आ रहे हैं अभी, जल्दी ही आ रहे हैं। कौन से गांव से बोल रही हो, बताओ। साहब, घुराऊपुर से बोलत हई, घुराऊपुर से। नीम के पेड़ के लगे हमार घर बा। हाली आवा दरोगा साहब। अरे, आप टेंशन मत लीजिए, हम लोग आ रहे हैं, तुरंत आ रहे हैं। चला बूढ़ा, अब मजा लिया। अब जब जाबू जेल मा चक्की पिसबू ना, तब तहार कुली मजा निकरे। बहुत तोहरी खानी कम नौटंकी बाज नाय है जानी बूढ़ा। अरे घुघुटाही भतार काटी, ते काहे हमका फंसावती है नसहिन का? हैं? का हम तोर बिगाड़े हई? बस एके झापड़ मारबे तो किहो है? अरे बूढ़ा, अब तो पता ही चले कितना मारी है, कितना नहीं। कौन है जिसने फोन किया था थाने पे? हमहिन हुई इंस्पेक्टराइन साहिबा, हमहिन हुई। क्या हुआ? किसने तुम्हारी ये हालत की है? इंस्पेक्टराइन साहिबा, ये नहीं हमारा बूढ़ा, ये नहीं हमारा बूढ़ा, हमारी हालत किहे हैं। हमका बल भई मारे हैं, हमका बल भई मारे हैं, नसहिन का। हमका रोजे मारा थी। इंस्पेक्टराइन साहिबा, इनका पकड़ ले जा, बंद कर दिया जेल में, नहीं तो हमका ऐसे मारिन डरई है कहीं ना कहीं। गिरफ्तार कर लो इस बुड्ढी को। भैया, बहू को मारती है, बहू को प्रताड़ित करती हो। चलो, जब जेल में चक्की का आटा पीसना पड़ेगा ना, तब तुम्हें पता चलेगा। कांस्टेबल, गिरफ्तार कर लो इस बुढ़िया को, लेकर चलो जेल। जा बूढ़ा जा, अब तहार मजा निकले। जा बूढ़ा, बहुत सताया है हमका, अब तहार मजा निकले कुल ही जेल में। चल बुढ़ी चल, हवालात में जब तुझे लात मिलेगी ना, तब तेरी अकल ठिकाने आएगी, जो प्रताड़ित करती हो बहुओं को। ले चलो बुढ़ी साली को।